तबउ मांगत रह गए, इतना खाएन, हमें से काटबा ना किही। पता नाहीं कितना खाबे करत हन, बहुत खाना खात हन बहिनी वो। देखत नाहीं हो हंडा अस पेट निकला बा। तब देखत हो, आज 3-4 दिन से ही पड़ा है ना। हाँ, इतना दिन जाता नाहीं है। उबियाइ ले हैं, खानो बनवत बनवत। हे दीदी, आज हम खाना ना बनउबै। काहे ना बनउबू? हमार आज मूड़ पिरात बा। तो काउ करी मूड़ पिरात है? हमहू आए रहे बनवत रहे, मूड़ पिरात रहा, देह पिरात रहा। तो हम काउ करी? तो बनउबू तोही, हमका काम करे दे, जा बनवा, हम आपन काम करे दे हमें। तोहरे हम ना बनउबै। तू रोज नखरा किहे रहत हो, बगल हो जा, जा तू आपन काम कर, हम आपन काम कर। ना बनउबै ना, सब उपवासे रह जाई। चला ठीक बा, सब उपवासे रहे दे, सब उपवासे सोइहैं, रहे दे बनवे के। हाँ, ठीक है, हम ना बनाब। हाँ, ठीक बा, जिन बनवा। का दे जाए बनाई ले। तब उपवासे सोए दे ना। हाँ, ठीक है, जात आई हम। जा। जाए, आज खाना वाना बनाउब ना, जनी नकला बनाए के बैठी है, कुछ करत वरत है ही ना, यही ना, कुछ ना करब। ऐसे रोज नकला बनाए रहत हैं, जब खाना पीने के टाइम होत है। कितना करत रहा, अकेला पुना कुछ करबे, रोज उनका मूड़ पिरात रहे, रोज नकला बनाए रही हैं। अरे, कैसे तू बरबरात बाटू है? हो, जौन छोटको बाटी, न कुछ करे, न कुछ धरे, कुछ करते नाई। का भा, खाना रोज कहिए मूड़ पिरात बा, गोड़ पिरात बा, रोज रोज ऐसे नकला बनाए रहत ही। नकल बनाए बा? और का करता है? के करे इतना हमेशा? सुना। घरो करे, बाहरो करे। सुना, सुना, पहले जानता हो, खाना तो हाँ जिन बनावा, केहू खिवावा जिन, तू जानता हो, अकेले जाओ गत्ते से अपना खातिर खाना और लड़की खातिर, अपने बेटी खातिर खाना बनाए खाए लो, और जौने जान न पावे, इन्हन को कुछ जिन बनावा। हाँ, बहुत बढ़िया आइडिया देता है। ऐसे चलता है, इसके करबे करब, इनका नकला कुल निकल गया है। गत्ते से बनाए खाए ले, और ना जवन नकला कहे ही ना, सही हो जाई है। सही हो जाए, झूठे नकला के बनौने रहत ही ना अपन हमेशा। दोस्त है एकदम की, कान कैसे बाबू उससे बियाह कराए देहन है ना, मतलब भाई फंसाए देहन है। और का फंस गए वही है ना। चला ठीक, जानता हूँ, हम जाते हैं रिश्तेदारी, अब 2 दिन बाद। कहाँ जाता है? फुआ खिए जाता ही है। का, कौन कमवा बा? अरे उनका घर जोड़े के बाटा ही है, तो जाते जोड़े आओ, 2 दिन बाद आओ, ठीक बा? जा तो जल्दी ही आया, 4 दिन लगाया जिन, जल्दी ही आया। हम जल्दी ही आओ, तू जानता हूँ, गत्ते गत्ते अपन खाना बने खाओ और भैंस गोरू लखे रहो, ओकरे भरोसे जिन छोड़ो, ना तू बिलवाई दे। उनके भरोसे कुछ ना छोड़े, कुछ संभारे रहा, लेकिन जल्दी ही आया। हाँ ठीक, हम जाते हैं तब, हाँ? हाँ ठीक बा, जा। हाँ, जा तू अंदर जा। चला ठीक बा, जाता है। भौजी, हे भौजी, पता रतिये में काव करती ने सोवत यहीं। भौजी! काव है, क्या सकड़त है, कौन चुराई ले रे? अरे चिन्हात ना रे, रे ते करता हूँ। नहीं ना चिन्हाता, सोवत रहे, मूड़ पिरात एक तो भौजी भौजी करता है बैठ के। जना हम गवार कतौ कहीं। कहाँ तही? तू कैसे पूछ के बेटा पाया है? बेटा है तहार तख्ता है। भाई। कहाँ तही खाना वाना लेके आओ बनाए हो तो, हमरे भूख लाग बाटे। हम खाना वाना ना बनाए, जा अपने बड़का से मांगा। का कर देते? हम का कर दे, कैसे बोला था? काहे ना बनाई ते खानवा अच्छा? ना बनाऊ खाना। हमार मूड़ पिरात रहा तबे नहीं बनाए आज। आज और नहीं बनाई पाए। अरे ऐसा ना मूड़ पिरात है, मर जाती हूँ। मर जाती हूँ। हे भौजी, बड़की भौजी, पता न कहाँ भितरिया नहीं। का भाई, किस बड़ा चिल्लात है? सुनात नाई रहा का तोहरे? सुनान तबे ते आए। कहा थे भौजी ने? हाँ। हमरे भूख लग, खाना लग तू ना दे दे तू। खाना बना ना आइबे। काहे के रहा नाई का राशन वासन में? रहा कुल चीज, छोटकी बनउबे ना के रोज नखड़ा किहे रहत है। हे, हे, तोर ना नखड़ा नाई करती समझो। रोज इनकर मूड़ पिरात, नखड़ा कई कोलरी रहत है। ए तो बोला था, मूड़ पिरात हो ना बोल पावती। देखा कितना तेज, कितना हाँ, ना बोल पावती। कैसे लड़त है देखा। अरे कुछ नहीं बनाए, सोखा रोटी हो दुहे ले दूध दे, तू खाई ले। नहीं बना बाटे। जब वो बनाई नहीं, उनकर पारी आई खाना बनवे के ना। जब भैंसिया कोयरवा में जौन हौदम कौरवा नाई ने, हाँ। वही खा लिया। ओहो में तो ना, वो खा ले, क्यों ना तू जाके खा लेते हम अब भाई। जा खाए, नाई खाए बा। अरे, तू सुबह जौन आऊ भौजाई ने, पता न कहाँ से आई गई हत गऊ, पूरा घर के नाश कर देता हत गऊ। देखा, हमार जिन बोला, नहीं बोला। हम जिन बोला करा, उनकर पर रसोई काम आए छोट आहिन ने। अरे, तू सुबह लड़ा फिर जिन खाना बनाई दे चाहे टाइम से ना। पारी हाथ का करे हम बनाई? हमार पारी है। और का? तो पारी ज्यादा जिन बोला तू। छोट और घर चला, अच्छा, ठीक है, जाए दे, हम खा लेब कतऊ। भैया कहाँ गए न? वो गयन कल तो अपने फुआ खिए। फुआ खिए गयन? हाँ, फुआ फोन किहे रहे। चला ठीक है, तब हम जाते कतौ खा लेब, क्यों मांगू के। जा फिर खा ले तब। बनाई नहीं पाए। तू काहे नहीं बनाई पाऊ? तो का बनवे चाहत रहा? चंदा मामा से प्यारा मेरा मामा, चंदा मामा से प्यारा मेरा मामा। आज फिर एक घर मिले बा, लहान कटे ही। केहू बा घरे में? घरा में केहू बा? खुलत बा दरवाजवा, केहू मनई झाँकत ना है कौनो ओर से। आवत ही एक जनी, आवत ही। के है, भिखारी उखारी है का? तो का भिखारी देखत है, मामा ही हम। अच्छा मामा है, पा लागी, पा लागी। मुड़े में ना, गोड़ धरा, गोड़, आशीर्वाद लेके होते, गोड़ धरा। असल बात में है न मामा, गोड़ ना छूती, बताई काहे के गंधाए लागत है। अच्छा, हम नहान ना ही क्या? नहीं। और केहू घर वरे में बा? बाटिन। बुलावा, पानी लावा, पियावा हम्मई, इतना दूर से हम आई पैदल आई। अच्छा बैठे, बुलावत ही। हाँ, बैठे त ही, बुलावा। हे बड़का, हियाँ आवा। रेंगत कौपौ करे मेहरारू। और मामा? मामा अइहन, मामा। मामा पा लागे। खुश रहा, खुश रहा। देखा, बड़की के सहूर बा, एकरे सहूर ना, नहीं, इसे मुड़वा धरत रही। बड़की के सहूर बा। और का, जेकरे सहूर रहत, मामा गोड़ धरत है। जा। हम काहे धरी? ऐसन करा ना, बहुत दूर से आवत है, थका ही, पानी लावा पहले पिया हम तो। जा बड़का ले आवा। जा छोटका तू लेते आवा। अच्छा ठीक है, लेते आवत है। हाँ, लेके आवा पानी, हम पी ले, थकाई दूर हो जाए। और ना, हम पानी पी लेबे तो हमें खातिर खूब बढ़िया बढ़िया खाना ना बनाए खियावत जे। का का बनाऊ मामा? अरे जवन अच्छा आइटम होए, पनीर होए, पूड़ी होए, सब्जी रसेदार, कुल बनाए खियाओ बढ़िया बढ़िया। जौने हम आई है, जौने जहाँ जहाँ जाए बताई, वहीं घरे गए रहे, खूब हम्मे खियान, याद करा सब। लेकिन मामा पनीर के बनवत नाहीं आवत है। अरे वही बनाई लू, मोबाइल में आजकल देख सब बनाई लेत हईन। तब तू आज पनीर पूड़ी खाबा? और का? हाँ, हाँ। आज पनीर पूड़ी खियावा, फिर भियान आइटम बने खियावा, हम 2-3 दिन रहवइया ही। अच्छा, आई घर रहबी ने? और मामा का? काऊ, काऊ? पनीर बनवा, पूड़ी बनवा, रसेदार बनवा, सब्जी, छोला कुल बनवा, मैं खूब खियावा बढ़िया बढ़िया आइटम। अच्छा मामा, हमें बनवे नहीं और ने क्या और बनाऊ नहीं पाउती है, बड़का बनवे आवत है। आजकल जमाना में सीखे के ना, मोबाइल में खोला, गूगल में डाल दा कैसे पनीर बनती है। हमरा साग लाग लुबाइल उबाइल नहीं ना, ना गूगल बाटे। लुबाइल नाइन, आजकल भिखारी के पास मोबाइल धरा बा, लुबाइल नाइन करता हूँ। हम चलते यहाँ ही, कहे मड़ा हम खटिया देखात ना, चलते ही आराम करब। उ हमार ना होय। तो ई वाला मड़हवा के करा है? ई वाला, इहे वाला हमारा है, उ वाला भैंसे के मड़हा है। अच्छा, मैं भैंस रहत हिन? हाँ। चलते ही मड़हा में हम आराम करब, जब बन जाए तो बुलावत जाऊ ना। हाँ, हम जौने ठीक है। आई समय से खाए ली, मेरे भूख बहुत लाग बा। के बताई? हाँ। वही भैंसी के मड़हवा में जहाँ बा ना, हाँ। वही गोबरवा के उपरियो पाथा जात है, हाँ। वही चूल्हो बना बा, वही भैंसियो बान्ही जात है, वही खानवो बन जात है। हमका ना बहकावा, घरे में खाना बनत है, हम जात ही मड़हा में रहब, तू सब जब खाना बन जात हमें बुलाइ लू ना। हाँ, ठीक हाँ, है, ठीक खाना है। वाना बनाई, खाओ रहो। आज इनकर मामा आइ गए हैं, चलते दाल बीन के भेज दे थे, इतने जौन पनीर पूड़ी सेवई उवई बनाउब, तो ओकरे बाद देखा सवेरे सहीने चलते बनाई देबे, खूब निक निक बनाई दे। मामा आइ गए हैं, 2 दिन बिना खाए पी ले, जइहें बखनबे करिहें, निक निक खाना बनत खियावत रहे। का भौजी? हाँ छोटकऊ, बतावा। के दाल वाल बहुत दिन दिए हो? मामा आइ हैं। अच्छा, मामा आई हैं? हाँ। चला ठीक है, तब आज बनाओ बढ़िया बढ़िया। का को बनावत हो? आज बनाए पनीर, पूड़ी, सेवई, बढ़िया बढ़िया आज बने। एक रात के भेव, सवेरे सहीने बनाओ। हाँ, तब तो आज हम नटाइल खाबो करब। ठीक बा, खाया, मामा के नाते लेकिन बनाता है। हमार संती ने बने? ए, तोहरो उही में तोहू चीख लिहे। चला ठीक है भौजी, जल्दी जल्दी बनाओ। मामा कहाँ गए ना? मामा वहीं मड़ावा में वहीं बैठे हुए हैं। अच्छा, मड़ावा में बैठे न, सोवत होई हुई ने। जा देखा का करत है। चला ठीक भौजी, तू बनवा जल्दी जल्दी, हम जा मिल के आए तुमसे। चला ठीक, जा मिल ला। हाँ। ये तो हमार मामा ना होए, लागत हमरे भौजी के मामा हैं, आज आई हैं बहुत दिन के बाद। तब हमरे भौजी आइटम ही बनावत हैं, कहा थे शाम पनीर बनाऊ और पकौड़ी उकौड़ी, और ओकरे बाद सुबेरे उठा बनाऊ सहीने, ई सहीने पहिने तक कहाँ बनावत हैं झूठे। मामा, हे मामा। का? पा लागी। खुश रहा, खुश रहा। और बतावा? और ठीक बा, आए बहुत थका रहे, थकाई लग रही, सोई गए। हाँ, मनई थकाई कोई लगबे करत है। और का, उतना दूर से हम आए हैं, चलत चलत थक गए रहे। हाँ, हाँ। कहीं लेट गए, पानी पिया रहे, कहीं दकाऊ पनीर उनीर कहीं बनवत है, पनीर पूड़ी। हाँ। अब भाई आराम के खाए ली है, हम लेट गए, सोई गए। अच्छा। पानी बनी कि नहीं भाई? तैयार होइ गए होए के? चला खाई जाए। खाए नहीं जाए, थोड़ थाड़ बचा होबे, बनत होई हो। हाँ। हाँ, और सब बढ़िया है? एकदम बढ़िया भैया। चला, और दिक्कत नहीं भरा कौनो? हमें अच्छो दिक्कत नहीं हो, जहाँ जाए के रहत हम ये लाठी निकल रही थे। हाँ, बढ़िया व्यवस्था करे हैं। हाँ। जानता मामा? हाँ। जाए हम थोड़ा घूम ही आए, हमें आवे में थोड़ा रात होइ जाए, लेट ओट होए। कितना घूमत है? अरे मतलब दोस्त यारी में जानते ही हैं, अभी हारी वारी होइ जात है टाइम। हाँ, हाँ, सही कहा। आपन तू खाए ओके लेट जाए। हाँ, ठीक जा, हम बुलाए लेब, बाटिन दुइ जनी घर में ना। हाँ। जन पनिया पिया रहे, हम बुलाए लेबै, खाए ओए लेबै, जा घूम टहर के आया जब मन कहे। ठीक है मामा, तब लेकर आराम करा, हम बुलाए वो भी करी। हाँ, हाँ। आपन जा उठ खाए लिए तू। आराम करते ही जब बन जाए खुदे बुलाई ही ना। हाँ, हाँ। जा तू, हम चलते ही आराम करे। कहो दीदी। बतावा छोटका। हाउ जौन उनकर मामा आए हैं। का भा? इतना दिन होइ गया, ओ दिन तू खनवा दिहू, इतना पनीर, पूड़ी, खीरी उरी दिहू, तबहू मांगत रह गए, इतना खाएन, हमें से काटबा ना किही। पता नहीं कितना खाबे करत हन, बहुत खाना खात हन बहिनी हो। देखत ना हो हंडा से पेट निकला बा। तब देखत हो, आज तीन चार दिन से ही पड़ा है ना। हाँ, इतना दिन जाता नहीं है। आए ले हैं, खानो बनवत बनवत अकेले खाए ले जात, हमसे पौते नहीं आई है। हाँ, पता नहीं कितना खात हैं। ऐसे सुबेरे बनाऊ, काऊ बनाऊ साही ने? सालन। उहे सालन बनाऊ सुबेरे, उहो खाए डाले, नटबे नहीं कि हमेशा खिचड़ी बनाई खाए के परा। तो उहे तो सही है बहिनी, खिचड़ी खाए के पड़े, पता नहीं कितना खाबे करत हैं, देखा तो बहुत खाना खात हैं। हाँ, इतना खात हैं। खाना खात देखे होबू ने। हमहू पहली दाईं देखे हैं। ऐसे देखे पहली, पता नहीं कितना खात हैं बहिनी ये। एक तो भैया नहीं आवत हैं। देखा तो फुआ खिया गए हैं, अबे तक आए नाई। अउतन तो उनका जल्दी भगउतन, पता उनकर मामा हबो की हैं। हाँ, हमें लागत। हाँ, उनकरे मामा हैं लागत है। हाँ, उन्हीं के मामा हैं न। तब इतना जाता है ना, उनकर लखत होए के जान, आए जाए मिल उल ले तब जाई हम। तो आई है, कहाँ फुआ खिए गया हैं। हाँ। चला फोन लगाए जाए तो ओकरे बाद देख जाए कहाँ आवत है कि नहीं, 2 दिन से ज्यादा हो जाए। हाँ। 2 दिन कह गए रहन, अबे तक आए ना आए। अब 4 दिन होइ गया आज के लाइके। चला भाई, फोन लगाए जाए, आवे जल्दी से उनका भगावे, इतना के बनाए खियाए इनका, इतना इतना खात है। राशन नहीं खत्म हो जात बा घरे का। राशन तमन तमन बहिनी छोटका जानता हो, हमका उसके खाए कटता ना आइबे। हमें से कहू, हमें से एक रोटी बनाए खाए के परत बाटे। कतौ खिचड़ी बनावे, कतौ सूखा भात बनाए के खा, कितना खाए लेता है जौन चीज बनाता है निक निक। और लजाता ना आई हैं, लपा लप मांगे जाता है। देखत हो, दुई पूरी, चार पूरी धरबू, कहीं दुई पूरी और दे दे, एको मिनट ना बीते, पता नहीं कितना तेज खात हैं। हाँ, चला तब घरे में। चला, चला फोन लगाए जाए। हाँ, चला। 2 दिन के कही गया ससुरवा, कहीं लेट होइ गया उहाँ कामे में, 4 दिन लग गया, मेहरारू हमार भड़क जाए, कहे का आदमी कहाँ रह गए रहेन हैं। यही खातिर फुआ उआ काम नाई करे जाइत हम। रिश्तेदारी काम करे के मतलब है, भैया है कह दे, भैया हाउ कह दे, हमेशा लगा रहत है, नहियाऊ नाई सकित। अब अंतई रहत, भैया खाली नहीं, नहिया दे सीधे मुँहे पे। अब देखा काउ करत हैं, डेराई चलत है ये घरे। ममऊ आइ गए हैं, तीन दिन, चार दिन से बैठे हैं, जातउ ना आइ गए हैं, खाए के ही बैठे हैं, एक दो दिन कहे रहे हैं, अबे तक गए ना आए। और एक जने हैं, अबे तक आए ना गए हैं फूफू गौरे। कुछ समझ में ना आवत, काउ करी, काउ न। 2 दिन बिने कहे ना, आज 4 दिन होइ गए, अबे तक आए ना आए। का हो? हाँ, बोला। के तू इतना आज लेट आए, 2 दिन कह गए रहा, 4 दिन के बाद आवत है। अरे, का बताए, तोसे जानता हूँ, बारिश होए लाग ना, तो घर कंप्लीट होइ रहा जोड़ाई हुआ, तो फुआ कहीं ना भाई, ये लेंटर पड़ जाए ना, बारिश मौसम बाटे, ये लेंटर खराब हो जाए, लेंटर पड़े लाग, रोक लिहिन 2 दिन। तोहका बतावे के चाहत रहा ना, 4 दिन से हम रुका ही, पानी बरसत है, 2 दिन कह गए रहा, फोन कइ देक चाही। अरे, तो बिलायत नाइक रे, फुआ खिए गए रहे हैं, का होइ गया बताओ, तो फोन कइ दे, जना जवन आई है, कतौ चली गया वो। आ, देखी मामा आई हैं, जीव बिगवाए हैं, रोज निकिम निकिम के बनाइ के देत है, खाए के उठ जात है, हमका सबके बचत ही नहीं आइबे, आफत। मामा आई हैं? हाँ, आफत ही आइबे। कहाँ बाटे ने? वहीं पेड़वा के लगाए हैं, जा देखा, आफत आई के बच। आफत आई के बा, हाँ? और का, रोज बने बने देत है, हमसे पौते नहीं आई, यही खाए को अकेले मांग मांग खात हैं, पता नहीं कितना बड़ा उनकर पेट भवा। मामा तो इतना ना आई खात रहे हैं, का? जा, वहीं पेड़वा के लगे बैठे हैं, पूछ ले। दारू वारू पिए लाग हैं, कहाँ ज्यादा खाए लाग हैं? अब जा, उनके लगे तब पता चले, का उनका देखत ही का? सूंघत आई उनका पिए हन कि नहीं। 4 दिन में एकदम दुबराई गया वो। तो का करी, खाना पौते नहीं यही, कतौ हमसे भात डाइ के खात है, कतौ हमसे खिचड़ी बनाइ के खात है, जितना खाना निक देख के और खाए लागत हन। जहाँ दुई पूड़ी जरूरत, वहाँ चार पूड़ी मांगे लागत हन। हाँ। हमका सबके बचबे नहीं करत। चला अच्छा ठीक बा, देखत ही हम मामा जा का। देखा, वहीं पेड़वा के निचवा हैं, जा। हाँ, हाँ। जा जल्दी जा देखा। चना जोर गरम हो, चना जोर गरम। बड़ा मजा आवत जान लो, जब से आई ही है 4, 5, 6 दिन से ना, उ बढ़िया बढ़िया आइटम खियावत हत गइन। न वही चीन्ह पावत हईन, न वही सब चीन्ह पावत हम के यही। आ खूब डट खात ही। चला जब ले मिले खाए के सारे खूब डट खाब देखा जाए। अबे तो मिलता ही बे, जब ना मिले देखा जाए। ये तो हमार मामा ना है, मेहरारू के मामा है का? पालागी मामा। खुश रहा, खुश रहा। और आज दिखा ना, 3-4 दिन हम आई ही, दिखाना ना एक्को दिन। मामा, हम तो रिश्तेदारी के रहे, जानता है। अच्छा, ई बात है। फुआ के लेंटर लदा रहा, वहीं गए रहे हैं। अच्छा। तो जवन है, ये मेहरारू बतास मामा आई हैं, हम कहे चली देखी। नाहीं, नाहीं, हमें 4 दिन आए होइ गए, लेकिन एक बात बा, तोहरे घरे के मेहरारू बहुत संस्कारी हईन, बढ़िया बढ़िया आइटम खियावत हईन, जान ला। हाँ, सब रहा थे, बढ़िया बढ़िया खात हा, सही है, ये खात हा बढ़िया मामा। और हालचाल ठीक बा, है? और काम जहाँ जहाँ जा, बहुत बखाना खमन की गए रहे। हाँ। बहुत हमार सेवा भई है, यह जान ला। चला ठीक बाटे, और खेती बाड़ी सब सही बा? सब एकदम लहलहात बा। हाँ, धान फूट उट गई कि नाहीं अबे? अब फुटई वाला बा, एकदम मोहेक आइ बा। हाँ। ठीक है मामा, महू रिश्तेदारी चला करे, वहीं बतावे लागिन, हम कहे मामा आइ गएन, बताबो नाहीं कहेन है। अब वैसे चला आए, चला ठीक बा, कौनो बात नाहीं बाटे है। ठीक है, जानता तू आराम करा, हम जाई बाजार से सामान ले आई। हाँ, हाँ, जा सर सामान, तबे संझा के फिर बने आइटम बढ़िया। हाँ, आज का बनवाई देई? अरे यार, सेवई में बनवाए त। हाँ। हाँ, मजा आई है सेवई और मशरूम बनवाई देई क्या? मशरूम एकदम बेकार, अब ऐसे पकड़ना छटकत है उ। तब? वो बहुत मसाला पड़त है, पेट खराब होइ जाए हमार पुरनिया के नाते। हाँ। सेवई पूरी बनवाए दे, एकदम फर्स्ट क्लास, ठंडा मौसम, चल खवाए खूब बढ़िया। ठीक बाटे, और वहूँ काजू किशमिश बादाम ले आओ, कुल मिलवा देब ना। ओमे खूब बढ़िया बढ़िया, ओमे जब डलबा वो आइटम, काजू किशमिश बादाम छोहारा गरी मुनक्का, तब खाए में आनंद आई जात है। ठीक बाटे, है जात है, पैसा महू पाए ही, फुआ देही नहीं, 4 दिन काम कह रहे हुए। तब का उड़ावा, लई आवा, खाई जाए। ठीक बा, जात है मामा। हाँ, जा, जा। आराम करा। जा। गजब मजा, देखा, ये ना चिन्हत हन हम केकर मामा ही, बहुत मजा आए हमें खाए में। आज बने खीर, काऊ कहें, सेवई और पूरी। जा लइया बच्चा, हम तो हमें खाइन, हम उतारू वही, खाब खूब डटकी। का बताई, इतना गर्मी पड़त है, गर्मी में बेकल भई गई, ना लाइन ना आवत है। और एक जने गए हैं ना भाई, निक निक लेके आई हैं, उहो चला बनवा चूल्हा के आगे। बनवते बनवत दिमाग खराब होइ जात है, गर्मी के मारे वैसे बेहाल बाटे। अब है यहीं बन दे देंगे, लाल चला बनवा और एक दे मामा के खियावा। का बड़बड़ात हो अकेले? अरे जौन तोहार मामा आई है ना, गर्मी इतना पड़त है, देखत हवा। हमार मामा है, तहार मामा है, उनका कहीं नहीं पता हो जाए घरे। हमार मामा ना होए, तोहार मामा है। उ तो बताएन तोहार मामा है। कब बताएन है? ए, जब आए रहे ना, 10 दिन पहिले। अरे, 10 दिन पहिले अगर कहा तन मामा है, तो हम सोची तहार मामा ना, हम कहा तन मामा ही, मामा ही है। हमें क्या पता हमार मामा है, हम सोची तहार मामा है। हमार मामा थोड़ू है ना, ये निक निक बना बनान पावत हन, खात हन। हमारा मामा न होए। हमारा मामा न होए। लागत छोटकी के मामा है का? छोटको के बोलावा, बोलाई? हाँ, बोलावा। ए छोटको, हियाँ आवा रज के ते। ई राम छोटको। को देखा हो। हियाँ आवा रज के। और वो भेज नहीं पावत हन, खियावत हन, नहीं बैठाए कौन अब का? उन्हें बता सकत हिन न, हमार मामा हन के हन। का हुआ है? का हुआ है भैया? करे ते अपने मामा के भेज नहीं पावत है, चले जाए घरे अपने। हमार मामा है नो। तोर मामा ना होय? हमार मामा ना होय, तहरे मामा हन कहत रहन। अब आहे कहत रहन है, हमार मामा हम अपने मामा के चिन्हित नहीं बतावत हऊ है, हमरे दुठ मामा बाटे, इनकी नहीं, नहीं हन है। अबे ज्यादा झूठ जिन बोला, इतना मेहनत करवा दिया, इतना पैसे खर्च बा हमार से के और खाता हो जाता है और अपनो हुआ गया ना, आज 8 दिन, 7 दिन, 60 दिन से तबो ना खियावतन, तबो ना पूछतन के है। अरे, तो हम क्या पता? हम तो सोची तहार मामा है, तब हम ना पूछे हैं। निक निक लिया के देता, सेवई बनवाए, काजू डाल दे, बादाम डाल दे। एक हफ्ता से खियावत है ना उनका बैठा के। अरे, तो हम्मे क्या पता भैया, हमार मामा है कि तहार मामा है, हम सोच तहर से चक्कर में बाटी, तहर से मामा है, लावत है, हम आऊ, देत है, खात है, है। ये बात की पहले पूछ ले होता ना। चला, यहीं लगे जा, पूछो आहन के जौन आई हन। चला, ठीक बा, चला, बैठे, पूछा बैठे जाए। खात हन, निक निक पाव, चला। आवा। चला। देखत हा, खाए कैसे पसरा है, सोवत है, निकरो बाजत है। निक निक खाए पावत है, कितना बढ़िया सोवत है, देखा। मामा, हे मामा। पहले आए के। अरे। मामा उठा। ओहो, बनी का खनवा? हाँ मामा, खाना बन के बाटे। आज का बनवाए है? आज बहुत बढ़िया आइटम बना बा। कौन आइटम? रस पनाही बना बा, रस पनाही। अच्छा, एका तो हम कभऊ नाहीं खाए ही। अरे मामा, हमरा सही कोरिक ना बहुत बढ़िया खाना होत है। नाहीं, यही बनवाए, एका दो दिन और खिया होता ठीक रहा। चला आज खियाई दे, भियान परौ 2-3 दिन बना खियाई है। लेकिन पहली बात मामा ई बतावा, हाँ। तू मामा केकर है? ना इनकर मामा, ना इनकर मामा है, ना हमार मामा। मामा ना होए। केस मामा है? हमार नाम मामा है। हैं? कातरा मामा आई हैं। हम मामा तो हबे कि हमार नाम मामा। जब हम घरे पहुँचे है, ये पहले आइन है, कहिन के हम कहे मामा ही, तो हमें लाइन पानी पियाइन। नहीं, हम एक नहीं के, कहे तू भिखारी उखारी है, लाठी वाठी ले, तू कहा ना हम मामा है। तब हम कहे अच्छा मामा होबा। तो मामा तो हम हबे कि हमार नाम मामा है। हाँ, तो ऐसे बोले चाहत रहा ना। और हम का तो कहे तोहार मामा ही, हम कहे मामा ही, तो हमें पानी पियाऊ, फिर रोज हमें खाना अच्छा अच्छा देता हूँ, हम खाए पिए मस्त ही। अरे, तो गाँव में केहू के ही तहार है का रिश्तेदारी मामा हा केहू के? कितना होए, हमार नमवई मामा है ने, हमका सब मामा ही कहत हैं। तब कैसे यहीं आ गए घर? यहीं आई गए, ऐसे टहर टहरत, गाँव में? ऐसे टहर टहर चला आए, जैसे अब हियाँ खियावत हूँ, खात ही। अगर भाई न खियावत जात जाए, हम दूसरे खियाँ मामा बन खाब। तोका कब खियाई न पाए? काहे न खियाई पाए? न खात है। अरे, ऐसे वो सब जने ही लाज के नाते नाहीं कहत रहे, कहा हम सोचे उनकर मामा हाथ कह दे तो शर्माई जाबे। अच्छा, बस सब शंका में रहा कि इनकर मामा, इनकर मामा, इनकर मामा, हम केहू के मामा न होई। उतना परोसबे नहीं करे। हमार नाम मामा है, बस हम खाए पिए मस्त रही, चाहे जाए तो मामा बन के रही थे। तो मामा बन के रहा थी। तोहरे बाबू दाई धरे हैं, नहीं जवन खात हा, है? तो हम कहे हमका खियावे, ई सब बने बने खियाए ना, नात बात खियाए। हे, हे, केतना झूठ जिन बोला भाई, बकवास हमरे मुँह से सुन ले बा। अपने लायक बैठा के पानी पियाऊ, हम कहे मामा है, तो कहें चला मामा बैठे, हम अपन पानी पिए है। तो तोका पानी पी के पानी मांगा है कि पिया है? मांगा पानी, तू हमसे पूछे उछे कुछ ना। तो जिन दे हो तू। देखा है, देखा। हाँ। मामा न पोरी चाहे जेकर होबा ना, चाहे तहार नाम ही होए ना, यहीं से चला जाए अब। ना भलवंशी यहीं बाटे, यहीं लाठी से ना मारो ना, सही हो जाए, जितना खाए ना पूरा निकल जाए अब। ना, डेरवावा ना, देखा हम जाते दूसरे घरे, हमें डेरवावा ना, ना खियावे के बा, महाराज जी, हम जाते दूसरे घर रह लिए। जा हम नाही, बकवास न कर, हम जाते दूसरे घर रह लिए। नाही, हम जाते हैं। ऐसे ना। रुक जा। नाही, अब का?